आई राई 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 राई, आ रा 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 गम। का हो, आजकल तू सपनन में आवती हा, चकमा दे दे चली जाती हा, चपरे में ना मिलती हा, का बात है? यह देखा, हमही त एक जने टांग पसारे सौते हैं। देखा भाई, यही मेल मुस्कुराए मुस्कुराए हमरे छाती में गोली न चलावा। ई बतावा तू कहिया मिलबू? चुलबुल के पापा, अरे चुलबुल के पापा। का कहती हा, कहिया मिलबू? फेन धोखा देहू तू। बनवारी, अरे बनवारी टनवारी। का हो मोटका, कहाँ आग लाग गई ब्याय? के के घर आए बरियात बाय? चुलबुल के पापा, पगलाए गा हा तू, तोहार दिमाग चढ़ी गा बाय, दिनन कौआ आता हा, कहाँ आग लाग ब्याय? आग ना लाग ब्याय मोटका। कहाँ आग लाग ब्याय? अरे मोरी मैया, आग ना लाग ब्याय, एके मतलब कि हम सपना देखत रहेन है। ज्यादा कौआ न चुलबुल के पापा, आज नवरातन का पहिला दिन आय, माता जी के पूजा के शुभारंभ करे के बाय, और तू वहीं तक ओलर के सुसुआते हा, दिनहिन में सपना देखत हा। मोटका, आज नवरातन के पहिला दिन आय। और का, तुहे कुछ पता नाय रहत का? हमें लागत बा तू दारू पिए फिन से शुरू कइ दे आ, और फिन से हमें तुहे बेलना लेके खूने के परे। अरे मोटका, ऐसा ना कहा, बेलना उलना से खूने के बात ही ना करा। हम दारू वारू पियब छोड़ दे है, दुनिया से त्याग पत्र दे दे है, झंझट जंजाल से तलाक ले ले है, बस तोहरे प्यार में हम लीन है। बतावा का करी? जा जल्दी से डंड़वा पर से फूल माला तूर के लेके आवा, हमें जल्दी से जल्दी माता जी के पूजा शुरू करे के बाय, मुहूर्त निकरा चला जात बाय। ठीक है मोटका, तुरंत जात है हम, मुहूर्त का सम्हारा तू, निकरे न पावे। बड़ा बहुचट मनसेधू मिला बा बहिनी, अगर इनसे कौनो टहल कहा ना, तो इनका अपना कुछ सूझत ना है। ये दिनन कौआ करत है। दीदी। का वा बहिनी? चला पांड़े खिया से गइया गोबरा लइ ली, हमही लिपे तो परा बाय। ठीक है बहिनी, चल, हमही सगरो टहलिया पड़िन ब्याय। अरे बपई रे, अरे मोरी मैया, हाय दैया, बड़ा नीक नीक फूल खिला बाय। समझ में ना आवत बा कवन तूरी कवन रहाय दी। माता जी के चरणों में कौन फूल ज्यादा नीक लागे? ललका तूरी कि सफेदका तूरी कि पियरका तूरी, कवन फूल तूरी? एतना फूल इकट्ठा देख के हमार तो दिमगवै पगलाइ गा बाय। कसो बनवारी भैया, जय माता दी। जय माता दी छेदी काका, जय माता दी। तोहरी चपरहक सारे, तुहूँ आइ गया। ये शुभ दिन पे सारे तोहार मुँह देखा पाप है। का हो बनवारी भैया, बहुत बड़ा झोरा लइके फूल तूरे आया हा। छेदी काका, छोटके झोरवा में हमें फुलवा पूरे न धरे, एक मारा बड़का झोरवा लाए है। तोहार छतिया फाट जाती बा का बड़का झोरवा देखे? अरिया बनवारी भैया, ई सब काव तू बतियाता हा? भला तोहार झोरा देख के हमार छाती काहे फाटे? कौनो तो हमरे बगीचे में फूल तूरता हा। हम सोचन सारे तू चपरहा मनई हा, तोहार कौन भरोसा, तू तो हगे के बदियो पछतात हा। बनवारी भैया, जय माता दी। जय माता दी सुखे, जय माता दी। एक चपरहा अउर आइगा। बनवारी भैया, भौजी क ता नवरातम में फूल तूरे आया हा। सुखे भैवा, आए त है तोरे मोटका भौजी क ता फूले तूरे, लेकिन समझ में ना आवत बाय, कवन फूल तूरी, कैसे तूरी? बनवारी भैया, फूल ऊल तूरे के झंझट छोड़ा। या देखा, हम लाल लाल एकदम कचूर फूल तूर के घरे से लइके आवत हई, इहे लइ लिया, लइके चला भौजी के ताए। भौजी देखते एकदम प्रसन्न होइ जइहें। कहाँ बा बे सुखुआ फुलवा? या देखा बनवारी भैया, हथों म ले हई। हाँ, तो बे सुखुआ, ई त बड़ा गजब लाल लाल कचूर फूल बाय। लाव दे दे तो भैया, दे दे। त बहुत नीक है बे सुखुआ, तोर चेहरवा जैसे जो देवगन के लागत है। बनवारी भैया बहुत चंट मनई है, जे काम पड़त है त चापलूसी बतिया में पीछे ना हटते। खबड़ाहा खबड़ाहा मुँह ले बस सुखुआ, ओका जे देवगन के चेहरा बतावत है। ए छेदी बिलुक्का बेमारा, हमरे दोस्तवा अगर सुख हो कुछ कहबा, त अब्बे कूद के एक आना मारब, तोहार चश्मा फूट जाए, अंदर होइके बैठबा। अरे बपई रे, बनवारी भैया त चापलूसी क हदे पार कइ दिहिन। सुखे भैया, लावा फुलवा दइ दिया, अब काहे देर करता हा? लिया बनवारी भैया, लइ लिया। अरे बपई रे, देख के लालच लागत बा, बड़ा नीक फूल बा। का बे सुखुआ, का करे सारे फुलवा बनवरिया के दइ दिया? छेदी काका, तुमही हमार चाल समझत ना अहा। अब बनवारी भैया के फूल दइ देही त चला बनवारी भैया के साथे घरे चली। आज नवरातम के पहिला दिन आय, भौजी रिकिम रिकिम के पकवान बनाए होइहैं, और खूब कचर के खावा जाए, और फूल के बदले पूरा पेट भर लीन जाए। ई त बड़ा बढ़िया जुगाड़ बाय। तू का सोचता हम पगलाई गई? ये चपराहा मनई का फिर फूल दे दिया भाई। का रे, तोन्हन का सारे भुसुर भुसुर बतियात हा? बनवारी भैया, हमरे दोनों जने माता जी के गीत याद करत हई। आखिर पुजोम चलत हई तोहरे घरा, त गावे के न परे। ठीक आय छेदी काका, बहुत नीक टहल करत हा जौन माता जी के गीत याद कइ लियत हा। चला सब जने मिलके आज माता जी के पूजा के शुभारंभ कीन जाए। ठीक है बनवारी भैया, चला। जोर से बोलो, जय माता दी। उरत हिलत जाए, रथ डोलत जाए, मैया गड़ी पर्वत पे। उरत हिलत जाए, रथ डोलत जाए, रथ उड़त जाए, मैया गड़ी पर्वत पे। ओ मैया गड़ी पर्वत पे, मैया गड़ी पर्वत पे। रथ हिलत जाए, रथ डोलत जाए, मैया गड़ी पर्वत पे। ओ मैया गड़ी पर्वत पे, मैया गड़ी पर्वत पे। रथ हिलत जाए, रथ डोलत जाए, मैया गड़ी पर्वत पे। जोर से बोलो। जय माता की। सारे बोलो। जय माता दी। तन मन से बोलो। जय माता दी। मुँह से बोलो। जय माता दी। मोटका फूल ले आए है, बतावा कहाँ रखी? चुलबुल के पापा, जहाँ खड़ा हा वहीं माता जी के चरणों में फूल रख दिया। ज्यादा यार वार ना करा, हमरे दोनों जनी पूजा आराधना शुरू कर दे ही। ठीक है मोटका, जैसे कहत हिया वैसे कइ दियत हई। ओम जय जगदीश हरे, मैया जय जगदीश हरे। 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 अब सब जने हाथ जोड़ जोड़, आँखी मूंद मूंद खड़ा होइ जा जा, माता जी के आरती शुरू होए वाली बाय। ठीक है दुलहिन, खड़ा होइ जात हई। अरे दादा रे, छेदी काका, ई तो ट्रक भर फल गांजा बाय। सुखे भैया, वह तो कब्बे से हमहू देखत हई। छेदी काका, कौनो जुगाड़ कइके एक टोकरी फल हियाँ से निकारा। अब फल देखे हमरे रहाई से नाई ना, हमरे मुँह में राल टपके शुरू होइ गे बाय। सुखे भैया, बिल्कुल शांत खड़ा रहा। अब हम कौनो जुगाड़ करत हई, तू एक टोकरी के चक्कर में हम दोनों टोकरी पे ध्यान लगाए हई। ओम जय जगदीश हरे, मैया जय जगदीश हरे। ओम जय जगदीश हरे, मैया जय जगदीश हरे। सुखे भैया, छेदी काका, बहुत रहनिया बैठा गावत है, सुने में बहुत नीक लागत बाय। दीदी, अब छेदी काका और सुखे भैया गावे दिया, अपने सब तोल ध्यान लगा के सुना जाए बस। ठीक है बहिनी। ओम जय जगदीश हरे, मैया जय जगदीश हरे। ओम जय जगदीश हरे, मैया जय जगदीश हरे। ओम जय जगदीश हरे, मैया जय जगदीश हरे। ओम जय जल्दी जल्दी भागे, मैया जय जल्दी जल्दी भागे। सुखे भैया, जल्दी निकरा, काम होई गा बाय। ओम जय जगदीश हरे, मैया जय जगदीश हरे। ओम जय जल्दी जल्दी भागे, मैया जय जल्दी जल्दी भागे। ओम जय जगदीश हरे, मैया जय जगदीश हरे। ओम जय काम भये, मैया जय काम भये। मोटकी। का भा चुलबुल के पापा? ओनहन दुनो आरती करत करत हमका तोहका चूतिया बनाई गे मोटका, दुइ टोकरी फल फूल लइके निकरि गए। ओ पगौती काटे एतना बड़ा चोर है कि माई के दरबारो में चोरी कइ लिहिन। खेदा दीदी, दुनो मिला का, भाग के जाए न पावे। हाँ चल बहिनी, तो पगौती काटन का पकड़ के चढ़ बैठी, हमार पूजा भंग के आए। भैया, जौन मालपुआ रहा, ओनहन दुनो लइके निकरि गए। अब मोटका के चूना लगाए दिहिन। अब जौन कुछ बचा बा, ओका हम लइके निकरि जाई, नाहीं तो मोटकी बादी में एक्को फल हमें आँखी में लगावे के ताय ना दे। माता रानी, जौन कुछ गलती होए, हमसे क्षमा किहू, पापी पेट के सवाल बाय।